तुहैं यह ठंडिया मिली है, रिसियाए कहाँ खरती हो मनफैला, हाँ? जैसे तू जाहिन कहा तब मार्चवा अप्रैलवा में चली जाए, हमें छोड़ के। काहे इतना बड़ा जुल्म हमरे ऊपर करती दादा? मान जाओ देवी, नहीं एकदम जिंदगी एक पाछे पड़ जाओ, हाँ? मान जाओ, नहीं तब यहीं हम जान लो प्राण त्याग द्याब। ना, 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 हम कौनो कर्मे नहीं मानब पांड़े। तू एकदम हद पार कर चुका हो। तोहरे जतिक घटिया मनई हमें यह संसार में केहू दूसर देखाबे न की। अब तू प्राण त्यागो चाहे उजहि जाओ, हमसे वैसे कौनो मतलब नहीं है। हम जाइत है, अब हमार तोहार कबो सामना होई भर ना, एका बताई देइत है। अरे तो आज कौनो नए के घटिया थोड़ा बन गए हैं हम। हम जस रहेन तैसे बाटेन वहीं तक, और अंत समयवा तक ऐसे रहब। यका कुल का खती तू छोड़ छाड़ के न जाओ। अब वह यही दिसंबर के बिकट ठंडी में ददई कौने जन्म के दुश्मनी तू हमसे अदा करे लपटियान बाटियो, हैं? मान लियो इतना दियर से यही सीती में हमें तू घेरावत हो ददई। मान लियो, जवन तू कहो, जस कहो, तस कइ डारब। रुपया, पैसा, धन, दौलत, जितना जस कहो, तुरंतै दइ देई। अब्बा यही लगा रे, सर सामान जवन कुछ घटत वटत होए, तवन बताइ दो, लेकिन यही जाड़े में तू हमें छोड़ के न जाओ, मनफैला। बहुत दुर्गत हो जाई हमारा, और काव कह जाई अब। काहे कहिया, जौने दीदी बहिनी के लगे जाए जाए गाल अब गाल धइ के बतुआत हौ, मनही के सहारे ठंडी काट डारौ। जाओ, तुहें हमार कौनो जरूरत नहीं है, हमें अपने राहे जाए दो, पानी ना अब ठीक खाई बनाए का बताई देत है। आय मनफैला, ई पापड़, सलाद, चटनी खाए थोड़ा पेट भर जात है। उ सब सहायक आइटम होए जौन ऐसा ही चला करत है साथे साथे। ये महान कुल मातू ना बाझो, हमार कहा मान लियो, चली चलो ददई। अरे पांड़े बाबा, जाड़ है भैया, तमाम सीत परा है, काहे बलरा हो तू यही ठंडिया महिया, हाँ? अब कहूँ लाग गए ठीक से जाड़ वाड़, तो बिना मतलब खर्च हो जाबो, तो उठ के ठाड़ हो सोझे। अब मेहरारू से का बिगाड़ लिहो यही ठंडिया में हो, हाँ? मनफैला, का माजरा है भाई, भिन्नही भिन्नही तोहरे सब कवन तमाशा किहे हो गाँव के बहिरे? मने देखत हो इनका जबरदस्ती काका, हाँ? पूरी गर्मी यही हमरे छाती पे सवार रही। हम कहत कहत थक गएन कि गर्मी आइ गए बाय, छुट्टी उट्टी है, तका जाओ महीना खान अपने घरहूँ घूमि आओ। लेकिन ये कहू इंच नाई घसकी। अब जैसे तका ठंडी गढ़ानी है, तैसे ये आपन चल देहे बाटी। ई कौनो तरीका हुए? हाँ? ई साफे साफ दुश्मनी अदा करत ही हमसे ददई। यह में तो नाई चल पाई काका। हाँ हो मनफैला, ऐसा पांड़े जी तोहार आपन निजी आदमी हुए, जब चलाऊ हुए तनिका भर गरबा गुंजाइश हुए तब मान लियो इनका कहा। ऐसा जड़वा दिन पर दिन बढ़ता जात बा, यमहन यतना ढेर अत्याचार ठीक है नाई। दयवो नाई माफ करिहैं यह मेर मा। अगर तनिको भर गुंजाइश हुए, तब बेचारे इतना देर से यही सीती मोलरा बाटे, मान लियो इनका कहब। बाकी भाई तोहार आपसदारी के मामला हुए, हमार तो यह कहब है कि मान जाओ, भागो बिड़रो ना यह मेर। अरे जाए दे चिरौंजी भैया, कहाँ से बतुआत हौ? ई आदमी तनिको भर गुंजाइश छोड़बे नाई किहिस कि हम एकर कहा मान लियई। पांड़े जी, पहले तो ठाड़ हो जाओ, ओकरे बाद आगे बात कीन, ठाड़ हो भाई। नाई, नाई काका, जब तक ये मान न जइहैं, तब तक हम ठाड़ भर नाई होब, चाहे यही लगा जे हमार प्राण निकल जाए। मनफैला, इतना कठोर न बनो भाई। का भय है, का हमें बताओ कुछ तो, तब हो सकत है कुछ हल निकल जाए भाई। का कह देई काका, इनके आदत में तनिको भर सुधार हुए के नौवे नाई लियत बाय, हम कुल कुल करम कई के हार गयन। जौन हमरे पड़ोसी बाटे सुकई, वह काल गए रहे जानो कहूँ जांच पड़ताल करावे डॉक्टर खिया, तब डॉक्टर रिपोर्ट में लिख के दिहे हैं कि वह बाप बने लायक हइये नाई है। तो वमहन कवन बहुत बड़ी बात होइ गई? यह दुनिया में बहुत जने बाप बने लायक नाई बाटे। अरे तो उनके घरा चार लड़के हैं, वह तो बतियो हमरे समझ में नाई आवत है कि जब वह बाप बने लायक हइये नाई है तो उनके घरे चार लड़के कैसे होइ गए? ये नहीं हरमियऊ के उनके मोहरे ज्यादा उठना बैठना रहा, बहुत ढेर उनका ये खैर ख्वाही करत रहे। नहीं, डाउट तो हमहू रहा सुकई के ऊपर, लेकिन अब जैसा भाई हम अंदरूनी बात नाई जानत रहन। पांड़े जी, अरे कहूँ केहू का छोड़ि दिए चाही भैया। बिल्कुल बात छोड़े चुन्नीलाल, यस है मन भाला कि वका कुल ये कइ डारे बाटे। वमहन कौनो बदलाव परिवर्तन संभव हइये नाहीं है। जैसे जौने चीजी का रिजल्ट परिणाम कुल तोहरे सामने आइ ग बाय, वमहन तू का बदल लेबो, ना तू कुछ कइ पइबो, ना हम कुछ कइ पाइब। यही से हम ई कहै चाहित है कि बीती बात बिसार के आगे के सुध लियाए। यतना देर से बेचारे संघर्ष करत हैं यही जाड़े मा, तुहैं इनके ऊपर थोड़ बहुत रहम कर दिया चाही। अब यह तो हमहूँ एतिक दिया से चिरौरी मिनती करित बाय काका, लेकिन कुछ हमार ये सुनही नाहीं तैयार बाटी। जैसा कष्ट का कौनो ओर छोर नाहीं है यह दुनिया में, आदमी के भांत भांत का तकलीफ है। तब केहू के तकलीफ दूर कर देना बहुत पुण्य का काम होत है। और हमरे जतिक बड़ा पुण्यात्मा यह पूरे जवार में केउ नाहीं बा। या का कुल चीजिया इनके कब समझे में आई काका? चुप्पे परा रहो यहाँ पर, हमें एक लात धइ दियब गटई पर ही परान निकल जाई। अब पुण्यात्मा बना घूमत है दलिद्दरऊ। मन फला तू गटई, मुँह, पेट, पीठ, जहाँ मन कहे तहाँ लात धरे रहू, ना जवन मन कही तवन धरे रहू, बस खाली तू लौट चलो घरा का, यतना ही कहा भाई। वाह ल्यो, पांड़े जी कुल मेर मा राजी बाटे मन फैला। अब तो तुहैं मानिन लिया चाही, अब घरे लौट चलो, चलो लौट चलो, एह लगा रे, अब रिस्क वह ठीक नाहीं है, शांत होइ जाओ। पांड़े जी, तेका जड़वा भर बराए रहते तो बहुत नीक रहा। बाकी जेतना जने हमरे दर्शक हैं, वनहू से कहाए खाए कि भैया हो, चाहे दुनिया भर से तू बिगाड़ कइ लियो, लड़ाई मार झगड़ा कुल कइ डारो, लेकिन मेहरारू से जाड़े भर बचाए के राख्यो। कौनो मेर के खरस तक न होए पावे, अबहीं से लइके फरवरी तालुक।